हाय रे मोरे मैया, अरे मुड़वा में केतना गुरठा निकरा है रे। अम्मा, बूढ़ा वही कुचरिया से कुचरिया कुचरी मारी है, मुड़वा पे मारी है, पिठिया मारी है, अम्मा इतना मारी न कि का बताई। कहा थी कि तहार बाप महतारी जौन दे रहे तौन जाओ बनाओ खाओ। अम्मा बहुत मारी ना, अब हम उनके घरे नाहीं जाब अम्मा। अरे तो हमहू होई फलाने क असल बेटिया, ना हम घरा भरे का फांसी पे लटकवाए दिहन और टंगाए दिहन तो मनहू सब का जान ले हैं। हाँ, हमरे बेटिया के मारी ना तो चिंता ना करे बच्ची, हम चलि का दहेज प्रथा का केस लगवाइब। मने पहुना कुछ बोलिन कि नाहीं बोलिन पहुना? पहुना का बोलिहैं? पहुना कहा था मार गारी खाए के रह पाओ तो रहो, नहीं अपने नैहरे चली जा। हम कहेन ना पेट भर अनाज मिले, ना साबुन सोडा मिले। एक दिन हम कहेन चला जाओ 10 रुपए के निरमा ले आओ। गए 2 घंटा बाद आए, हम बोले लागे, हम कहेन लाओ निरमा। कहा थे अपने बाप से कह दो लइके चला हमें दे दिया, तार भाई है दो दो तीन तीन ठो का करत है। हम नाहीं लाइके दे पाइब, जानी हो, हमरे बस की बात नाहीं, अम्मा जितना कहिहैं उतना हम करब। ना तो अब हम नाहीं भेजब, अब नकुना ना हम रगड़वाए जहन ना, तो अब देखो का होई, हम अपने बेटे नाहीं भेजब, हम ना दहिजरू पूत के अपने हाथ से हम चप्पल चप्पल ना मारे तो कह दे हैं। हाय रे दादा, ई मुड़वा में गोरठा गोरठा पड़ा है, हाय रे बाप। अम्मा जाई, ई तो मुड़वा लड़ाई लड़ाई हम गोरठा गोरठा पराए ना, अब जाब नाई। तहार जेठान और नंदिया कुछ नाहीं बोली कि मने काहे मारत है भौजी का, काहे मारत है छोटका का? अरे अम्मा, नंदिया तो और डाइने है। जाने दो दो तीन तीन जनी आई अम्मा, ऐसा ही ठंडी भर यहीं रही है। और बूढ़ा के दम पर दम चाय बनाए के दियो, पकौड़ी छान के दियो, खाना टाइम से पहुँचाए रहो, कपड़ा उपड़ा से नहाए वहाए के नंदिया धए आवत ही, कौनो नाहीं छटती। ओका दिन भर हम छांटित बाटे। जाने ओकरे बाद एक दिन गोबर नाहीं पाथन अम्मा। कहती के रे गोबर तोहर बाप आई है पथी है? के आई पाथी गोबर? तब लइके गए ना रात में गोबर पाथन। अम्मा हम ठंडी भर नाहीं जाब उनके घरे, अब हम जाबे नाहीं करब। वही जेठान 7 बजे सोए के उठती तब बूढ़ा नाहीं बोलिहैं। हमार जैसे 6 बजे अम्मा, तैसे अम्मा बुलाए लगे, "अरे उठो ही, कब उठबो? खाना 12 बजे तक बनैबो?" ऐसे बोलत ही बूढ़ा। अरे दखिनहिया, भल हुए, भल हुए, बूढ़ा कहियो ही हमरे सबके कदर नाई जानी। जिज्जी, हमें तो बहुत सूर्यमन भा, बहुत सूर्यमन भवा। बूढ़ा चार गारी देत रही हुआ सवेरे। बहिनी जी चाय है खरती और पानी खरती, खाना खरती नौटंकी करत रही। अरे अन्हे गील भात चाही, आलू के सब्जी चाही। ठीक है ना, कई खाना तो अंतवा ही बनावे के परत रहा। बहुत नीक बा, कूच जाए वहाँ। अम्मा केतनो कहिए ना कि तोरे बिटिया कुछ नहीं का पठाई दो, कुछ नहीं का पठाई दो, लेकिन अम्मा माने ना, तोरे मुँह दूसरी मेर बतुआती, अड़वा ले जाए दूसरी मेर करत ही जानियो। अरे अब वो चिराई उड़ी गए, बहुत हम मान सम्मान किहन कि चलो बिटिया हुआ, बिटिया हुआ, बिटिया हुआ, जवन मांगिन तवन दे चली गयन, ठीक। और ऊपर से इतना इनके नखरा आवत है। बूढ़ा का तो हम पहले खिंचाइब जेल में, बूढ़ा का तो हम चार हारब। हाँ, हम सबसे ज्यादा उन्हीं के ऊपर बिखौधी है, बूढ़े के ऊपर। हेलो, का करत बाटे? कहाँ बैठी हो? अरे यार, यह पुरनके घरा पर चन्निया के जहाँ भैंसी वैंसी रहत बाटी, जहाँ डल्लफवा खड़ा है, जानत हो? तोहार बियाह का होई गए, तोहार भउए नहीं मिलत रहा, जैसे घरे चली गई। तुहैं इहो नहीं सोचे कि तोहरे बिना केहू यहाँ मरत बाय, बिना देखे हमरे रहाइश नहीं रहत रहा, और तू चली गई तो बिल्कुल एक ठो फोन तक नहीं कियो। अरे यार, फोनवा हम कैसे करी? नंदिया, जेठनिया, जेठनिया के लड़िकवा, देवरवा, और ओकरे बाद हमार बूढ़ा, और उनके सबसे छुट्टी मिले तो आदमी हमरे रहे, सब आगे पीछे हमरे लाग रहे, कैसे फोन करे? तोहार इतना याद आवत रहा ना कि का बताई। जान लो हम कैसे 4-5 दिन काटे न वहाँ ना, हम ही जानी तो जान लो एकदम जेल में रहन। कैसे झगड़ा लड़ाई कई के बहाना कई के भाग के आए न जानो। यहाँ यार एक बात और है, अपने अम्मा का ना अपने घर वाले के खिलाफ खूब भड़काई दियन। अब अम्मा हमरे कहा थी हम पठइबे नहीं कर। देखो तुम्हें करते हम काव काव करे ना है, और तू ना बस ये नौटंकी करत बाटे कि तुम्हें मोहाते नहीं, मोहाते नहीं। अरे तो हमहू तो कहेन रहा, जौन बड़का तोहार बक्सवा कपड़ा वाला, वही में बैठ जाई, दो तीन ठो पेनियम छेद कर लीत बस, और राती का अपन निकल बहरे आई जाई। बस बौरहा के जाई करे। हमार आदमिया जौन नाय रहा, उ बक्सवा एक दिना उल्टे रहा कि ही हमार स्वेटर उटर धरा है, पता लागत कहूँ तू हमें बुला के बैठाए लीत ना, तो कुल तुम्हें मरबो करती। अच्छा, ई बताओ कहाँ हो? एलैया चला आओ तनी भर, एक दाईं तुम्हें देख ली। अरे हम यहाँ पोखरवा पर मिर्चाही के होटलवा भाई। अरे तब चला आओ यार। देखत है बड़की जिज्जी, मारे ही नाक काटे ही, बियाह गवन इनके होई गए, लेकिन अबहीं नाहीं इनके आदत सुधरत है। चुप रहो, चुप रहो, बुलावत ही, आज दहिजरू पुतोह के ही तो कूट दिया जाई। चला आओ यार, जब कही तो चला आओ, केउ नाई बाटे यहाँ। एकदम जान लो सना मन है। तू आओ मोटरसाइकिलिया से, आओ ही पिछुआवा खड़ा कर दो तिवारी घरा के, ओकरे बाद आओ ही जनिया बाटी। अरे यार, तू कहूँ पिटाए ना दियो हमें। यार देखो, तुम्हें खरती ना हमें बहुत गुस्सा लागत है। हाँ, तुम्हें खरती हम अपन ससुराल छोड़ के आए ना, जानो, हमार जीव ना लागत रहा। अगर तू आवा जावा करते ना तो हम रहित, लेकिन हम जान लियो खाना वाना नहीं बनावत रहन वहाँ। हाँ, आ खूब झगड़ा करी, खूब झगड़ा करी, अपने आदमियों से झगड़ा करी, अपने बूढ़ों से झगड़ा करी, तब वही लगे आवे दिन हमार बूढ़ा उढ़ा नाय आवे देत रहिन। एन यार, तोरे बिना हम नाय रह पाइब, तोरे बिना हम नाय जी पाइब वहाँ। मरब तो तोरे ही साथे, जियब तो तोरे ही साथे। अरे तोहार अम्मा कहूँ जान ना जाए। नाई जान पइहैं, तू अइबो। जिज्जी, ई बात तो बूढ़ा से बतावे का है। अच्छा रखो फोन, हम आइ गए पंडित के घर आके। ई बताओ तू हमें मोहात हो कि नाई मोहात हो? अरे मजे से बोलो, नहीं केहू सुन ली ना, तोहार तो कुछ जाई नहीं, बेटियन का तो केहू कुछ बोलत है नहीं, बेटवे मारी जात है। अब हम अपने घरे नाई जाब जानो, हाँ, नहीं तो हम तोरे ही साथे चलबे। चाहे जौन, अगर हमें नाई ले चलबो ना तो हम मर जाब, हम जहर खाई लियब, हम फांसी लगाई लियब। हाँ, हम तोरे साथे चलब तो हमें लइके चलो, चाहे जहाँ लइके चलो, हम चले के लिए तैयार है। अरे तुम्हें लइके चली तो काव खियाई, हैं? अभी कुछ कमातो धमातो नाई है। दादा माई से मांग के खर्चा चलावत रहन, तोहार रिचार्ज माई के चोराई के करत रहन, पैसा वैसा देखे रहन। हम एक कपड़ा पहिन लियब, हम आधी रोटी खाई लियब, लेकिन हम रहब तो तोरे साथे रहब, हम उपास कइ लियब जानो, लेकिन हम जियब मरब तो तोरे साथे जियब मरब जानो। अब हम वही घरे नाई जाब, अगर हम वही घरे भेज दिन हमरे घर वाले जबरदस्ती ना, तो आज हमार लहास आई। एक बात तू जान ले, बस तू राज रियासत ले लियो। ये हमार मुन्नू, ये हमार सुग्गू, ये हमार लल्लू। अरे हम तुम्हें मोहाई थे, लेकिन अब का करी, मजबूरी है। हमरे दादा हमें बांध के टांग दिए हैं जहिया पहिए हमें कि हम यसकी हन है। हम कुछ नहीं जानी था। तू चाहत हम मर जाई, हम तोरे बिना नाई रह पाइब, हम तोरे बिना नाई जी पाइब, जानो। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ये कुल तू करत बाटियो? का होई गे? का होई गे? का नाई होई गे? ई दहिजरक पूत के साथे तू फरारी बाटियो अपन घर दुआर छोड़ी के, ई पंसेरवा दहिजरक पूत के साथे। पकड़ा जीजी, पकड़ा, पकड़ा, बन के दहिजरू पुतऊ क हथवा गोड़वा हम तूर देई। अरे बाप, भागो, मारा ढाई ना आज, भागी थे, तू आपन आपन देखो तू।